हाँ बच्ची, बताओ कौने पे? हाँ तो अच्छा, अँखिया दबाइ दिया फिर। बच्ची। देखा, दुइ जने सऊदिया के टाफी खाए हैं तो इकट्ठा बैठा महतारी पूता। ललचा, ललचा है, ले ये बैठ। सऊदिया के टाफी पाए हैं बेचारे। जेका जेका खाए के होए, देख लिया। रन्नू आई अपने मामा के से एकदम झुराई गया है। ये हमारे कहता है, नहीं दिया। अन्नू भाई गोड़े से परेशानी है, चिंटू चीनी नाहीं पाइन, दूध देखता ही आज अंगुरिन पी डारत है। हमें चिंटू क्यों कुछ तरह नहीं है ना चिंटू? नहीं। नहीं, काम नहीं। रुक जा। बता, इतना लालची है कि ठीक है, हरक टाफी नहीं दे सकत। पहले देखा तो दिया। टाफी आए, देख लिया। चॉकलेट वाली टाफी है, काजू बादाम वाली टाफी है ना। इसमें जो है, सबसे ऊपर चॉकलेट है। फिर? उसके बाद नींबुआ है। फिर उसके बाद प्याज है। बादाम। काजू है, बादाम है। हाँ। चॉकलेट है, तीन चीज है। तो पेट तो भर गया है। वाह, खा लिया था। ले बे। मैं खा लिया, थोड़ा सा दिया था। ये आधी, आधी पूरा है। थोड़ा सा। खा लिया। इतना लालची है, दुइ ठी गेदहरा के टाफी नहीं देता है, इतना लालचा है। अब दियत तो है। दियत का, वहाँ खा लिहिन, देत ना सब है। वाह, हूँ, आवन है। हाथे मार पोछे डारत है।